जाओ भैया, भर पेट नाश्ता करो, मजा ना आए तो पैसे मत दो। आइए, आइए, भर पेट नाश्ता कीजिए, मजा ना आए तो पैसे मत दीजिए। आइए, आइए। आइए, आइए, भर पेट नाश्ता कीजिए, मजा ना आए तो पैसे मत दीजिए। हमें कोई दिक्कत नहीं है। जब हमें कोई दिक्कत नहीं है तो तुम्हें कोई दिक्कत नहीं होनी चाहिए, कोई परेशानी नहीं है। जब मजा ही ना आए तो पैसे ही मत दो, हमको कोई परेशानी है। आइए, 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 भर पेट नाश्ता कीजिए, मजा ना आए तो पैसे मत दीजिए। खाली चाप के नाश्ता करो और निकल जाओ घर अपने। हाँ, आइए, आइए, भर पेट नाश्ता कीजिए और मजा ना आए तो पैसे मत दीजिए, जाइए। हैं? ई का कहत है यार? पहली बार ऐसा सुना है कि कौनो होटल या दुकान वाला ऐसा बोलत बा कि पेट भर के नाश्ता करो और मजा ना आए तो वापस जाओ। हमका लगत बा आज सढ़ुआने जाए से पहिले, पहुँचे से पहिले यहीं पेट भर के नाश्ता करे के पड़ी। हाँ, और का? अरे वाह, चलत ही पेट भर के नाश्ता करब, कहि देब मजा उबे नाहीं भा त का करे, का पैसा थोड़ी देब बा, हाँ? कौनो मशीन थोड़ी लगाए यहाँ के चेक कइले ही। बोलत त बा, चल के देख लेई का बात है। हाँ। आइए, आइए, पेट भर के नाश्ता कीजिए, अगर मजा ना आए तो पैसे मत दीजिए। अरे, आवत ही हो, चली फटाफट, पेट भर के पहिले नाश्ता करी, ओकरे बाद देखा जाई। हाँ, और नहीं तो का। बनवारी ई सब में तो आगे रहत हैं, जहाँ मिले फ्री, वहाँ टूट परो, और का। अरे भैया जयराम। जयराम, जयराम भैया। अरे मतलब गोहरावत हा भैया जौन ई, फिर नाश्ता करो पेट भर, मजा ना आए तो पैसे मत दो, सही बात है? हाँ भैया, हाँ, हम ही है। अच्छा, सही बात है कि बस वैसे ग्राहक के चूतिया बनावे बरे, ग्राहक बुलावे बरे ऐसे सब करत है? अरे नहीं भैया, लिखा पढ़ी के साथ में होता है, और का। अरे अब विश्वास ना हो तो देखा बोर्ड। हाँ, लिखत बा, भर पेट नाश्ता करो, मजा ना आए तो पैसे मत दो। हाँ भैया, देख लो भैया, बोर्ड में बा, पढ़ लो साफ साफ, समझे कि नहीं? चोखा काम बा एकदम। हाँ, बाद में नाही नुकुर वाला काम नाही बा। हाँ, समझे कि नहीं? सही भैया, हाँ, भर पेट नाश्ता करो, मजा ना आए तो पैसे वापस मत दो। हाँ यार, अरे भैया, साफ साफ बोर्ड में लिखा बा। हाँ, झूठ नहीं बोलत ही। अब केहू केहू के चूतिया बनावे रे बोर्ड टांगे। हाँ, बोर्ड टंगा बा। का भैया, गटई काट के रख देई तब मनबो? हाँ, अरे यार, विश्वासे नहीं होत बाटे। अरे राजा हरिश्चंद्र थोड़ा सा कमई यही बस। अरे भैया, केहू के पागल कुकुर काटे बा, ऐसा करे, हाँ? अरे जब कहत ही ईमानदारी से बोर्ड टंगा बा, तब। वाह बनवारी लाल, वाह, मौका अच्छा मिला बा, हाँ? पहले चाप के खाओ समोसा, पकौड़ी, जलेबी, जितना हो सके चाप के खाओ, और कह दो मजा ही नहीं आए। का इनके पास कौनो मशीन रखे बा का कि जांच ले, परख ले कि मजा आए कि नहीं आए? ओकरे बाद कह दे पैसा देबे नहीं करब भैया, मजा उबे नहीं भवा। बस और का। बनवारी, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। हाँ, अच्छे अच्छे के चूना लगा दिया, तो ये कौन खेत के बैगन है? अरे नहीं, बैगन नहीं, अरे का मुरई, अरे जवन कुछ होए। अरे भैया, का सोचत हा? अरे भैया, सोचत रही कि जात रहे सढ़ुआने और भूख बहुत तेज लगी रही। हम सोचा कि तनी नाश्ता पानी कर लेई, और कहूँ मजा आ जाए तो ठीक बा, नहीं तो कौनो बात नहीं। भैया, हाँ, अरे कौनो बात नहीं, अगर मजा ना आवे तो पैसा मत दिया, बस। हाँ, बैठा भैया, बैठा, आप के लिए कोई होटल खोले है यहाँ, बतावा का देई? का देई? अरे यार, जवन बा सब एक एक प्लेट लियावा। अच्छा भैया, ले आवत है। भैया, आपके एक प्लेट समोसा, एका खाएं, फिर और ऑर्डर करें, ले आवत है। अरे यार, सब ले आवा रखा, हाँ, छिहाई दे इसे, जितना आइटम हो पूरा, हाँ, थोड़ थोड़ सब खाब धीरे धीरे, मजा आई तो पैसा देब, यही कहे है ना? हाँ भैया, हाँ, मजा आई तभी पैसा दिया। अरे ए दुकानदार, ए भैया, ए, ले आवा यार। अरे बाप रे, ये कहाँ से आए यार? राजस्थान के रेगिस्तान से आए रहन, पश्चिम बंगाल से आए रहन, कि महामाई ओलियान बाटे, हाँ? बाप रे बाप, इतनी जल्दी चापी गवा। अरे लई आवत हा कि नहीं यार? अरे भैया, लई आवत है, अब की बार का ले आई? अरे जवन जवन बा सब एक एक प्लेट लियावा। समोसा खाए भैया, तो समोसा के बाद जलेबी ले आई, पकौड़ी ले आई? अच्छा है, जलेबिये लियावा एक प्लेट। ला भैया, आपके एक प्लेट जलेबी, 200 ग्राम का प्लेट है। हमका प्लेट ना चाही 200 ग्राम के, 200 जलेबी चाही। हाँ भैया, हाँ, वो है। खा, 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 दबा के खा। का भैया, समोसा खाओ, जलेबी खाओ, हाँ, मजा आए? घंटा मजा आए। इतने तनी तनी चीख चीख के खियाओ था, का मजा आई? अरे भैया, दुई प्लेट समोसा खाए के, 200 ग्राम जलेबी, हाँ, कुछ पता ही नहीं चला। अच्छा है, सब ले आओ, धरे जा फटाफट। हाँ, चीखब तो बताओ, अब कुछ पता नहीं चला। अरे बाप रे बाप, इनका पता ही नहीं चलत बाटे, बताओ। ए, ए, दुकानदार, ए, ए भैया। का बाबू? सुना बेटवा, और ले आवा। तोहार बेटवा है? अब हम तोहार बाबू है, हाँ? तो वैसे तो कहा दिन प्रेम से जेका और का भैया बाबू और का वही मिल कहे। अरे लइ आवा यार फटाफट। लेव, दूसरा प्लेट समोसा है, ये चार समोसा है, खाओ बतावा जाए कि कैसे लगा। नामू, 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 नामू। भैया, कुछ पता चला? अब की बार मजा आवा होई? ए, तनिको मजा नहीं आए। अरे भैया, मतलब कि इतना मर मसाला डाल के बनावा है, इतना बढ़िया से, हाँ, इतना देर भूंज भर के बढ़िया से बनावा है, जलेबी के मैदानी लगाए के इतना बढ़िया बनावा है, पकौड़ी बनावा है बढ़िया प्याज से, हाँ, तो तोहका मजा ही नहीं आवत बा। दुइ तीन जने खाए के गए ना, कहन बहुत बढ़िया, बहुत मजा आवत बाटे, पैसा दे के गए ना, बतावा, बोर्डो पढ़ाए रहे तबो कहन नाहीं भैया, बेईमानी ना करबे, बहुत मजा आए। लेकिन भैया, आपके ऐसे मजा ही नहीं आवत बा, ऐसा काव खियाई हम? हे देखा, हम झूठ नहीं बोलत है, जब हमका मजा ही नहीं आए तो हम का बताई? अच्छा रुका, एक प्लेट और ले आवत है। ले ला भैया, ई कलकत्ता के मिस्त्री आए रहन हमरे हियाँ, तो ई कलकत्ता का रसगुल्ला बनाए के गवा। कलकत्ता भाषा में, वो बंगाली भाषा में का कहती रसोगुल्ला। अरे यार, एका गुलाब जामुन बोलत है और का रसगुल्ला बोलत है और का? अबे एमे का रसोगुल्ला बोलत हा? लइ आवा देखी तिहो। नामू, नामू, नामू। ए भैया, ए कहाँ? अरे कहाँ का मतलब का? जात ही और का, सड़ुआने, नहीं देर होइ जाई। अरे भैया, बोर्डवा में का लिखा है? हाँ, यह तो लिखा बा, भर पेट नाश्ता करो, मजा ना आए तो पैसे मत दो। तोहका मजा नहीं आए? अरे भैया, नून ही नहीं पता चला, मरचाई नहीं पता चला, तनिको मसाला वसाला नहीं पता। अरे, एक आध पैकेट राजेश मसाला डाल दिए होता, या तो गोल्डी मसाला डाल दिए होता, अपने ही इतना मशहूर बाटे, वह डाल देता। अरे यार, न हरदिन डरान, न मसाले डरान, कुछ फर्क ही नहीं पड़ा। मालूम जैसे पानी पियत है, पनियो के स्वाद हमका ही नहीं पता चलत। का बताई, काहे के पैसा दे देई, बतावा तो वहीं। अरे रुका भैया, भागत कहाँ है? भागा जिन, इधर आवा। अरे भागत का है यार? मतलब का तोहरे यहाँ से कुछ चोराए उराए के भागत ही का? चोरी के भागत ही का? हाँ? अरे जब हमका स्वाद ही नहीं पता चला इतना खाए पिए, तो हम काहे के पैसा दे देई? हमका अनियार होए से पहले हमका साढ़ू खिया जाए के बाटे, हमका सड़ुआने पहुँचे के बा बस। हाँ। अरे भैया, सड़ुआने जाओ चाहे समधियाने जाओ, हम तोहका रोके नहीं है। ई बोर्डवा पढ़ो, पढ़ो का लिखा है। अरे यह तो लिखा बा, भर पेट नाश्ता करो, मजा ना आए तो पैसे मत दो। और निचवा? सिर्फ बर्तन धोना पड़ेगा। देखो ए होटल वाले, ये बहुत गलत करता है। बाकी जौन फायदा वाला चीज है, बड़ा बड़ा लिखे है, हाँ, और जौन वो नुकसान वाला चीज है, छोटे अक्षर में लिखा है। हम एका बहुत ध्यान से पढ़े, ये तो हमका कहूँ दिखावे नहीं भवा। लालच के लकड़ी में आए के तू पूरा बोर्ड पढ़बे नहीं करा, तो का हम का बताई? बड़ा बड़ा पढ़ा, नीचे पढ़बे नहीं करा, तो हमार गलती है का? हाँ? ई कौनो बात है का? कितना पैसा भाई बताओ, हम बर्तन थोड़ी धोबे यार, हम इज्जतदार आदमी है। पैसा है, 1400 ठिन समोसा खाया है, 50 रुपया के हिसाब से 700 समोसा होइ गया। 1 किलो जलेबी खाया है, हाँ, 1000 रुपया के 1 किलो जलेबी होइ गया। पकौड़ी खाया है कम से कम 250 ग्राम, हाँ, तो ओकर होइ गया 200, यानी तोहार सात दुई नौ, 1900 रुपया होइ गया। अरे यार, समोसा तो 10 रुपया का आवत है, और जलेबी 1000 रुपया कैसे? 150 रुपया में आवत है बस, बहुत ज्यादा से ज्यादा 120 रुपया किलो, 150 रुपया किलो, ये फरात बाटे। हाँ, कौने में बनावत है? हिमालय पे जौन देसी गाय चरत हिन, ओकरे घीये से हम छाने हैं जलेबी, और अमेजोन जंगल में जौन मधुमक्खी होत है, ओकरे शहद के बनाए हैं हम चाशनी। दुबई के रेगिस्तान में जौन आलू पैदा होत है, वह आलू से हम समोसा बनाए हैं, समझा कि नहीं? अरे बाप रे बाप, अरे यार, ई हियाँ तू झोपड़पट्टी में ई इतना आइटम बेचत है, हियाँ के ले आए के, हाँ? ई सब फाइव स्टार होटलो नहीं मिलत इतना महंगा। बड़े बड़े BMW, Mercedes, Ferrari, helicopter से हियाँ आवत हैं हमार खाए बरे, ऑनलाइन ऑर्डर लेई थी, समझा? हम पैसा दे, बर्तन धोवा, तो हमरे पास टाइम नहीं बा। ए सुना, जौन करे को करा, जौन उखाड़े को उखाड़ ले, हम जात ही सड़ुआने। हाँ, हम 1 रुपया ना देबे यहाँ हिसाब से तोहरे, समझे नहीं? हे सुना, लौकी से मुँह लगा के जौन बक बक करत है ना, दुई हड्डी के मनई, यहाँ मारब एक झापड़ तो तीन हड्डी खोई जाबा, समझा कि नहीं? हाँ, तब जाबे अस्पताल में 10-20 हजार लगौबे अलग से, हाँ, और 4 महीना पड़ा रहबा, खटिया भागबा। ए, तू अबे जानता ना, हमार नाम है बनवारी। आ तोहका काट के बना देब तरकारी, समझा कि नहीं? हमार नाम है छेदीलाल हलवाई। इतना छेद करब, इतना छेद करब ना कि भूल जाबा तू। किधर से सुबेरे जाई निकाले, किधर से पादी, समझा कि नहीं? सांस ले भूल जाबा। ए देखा, तू अपने गाँव में अपने दुकान पे यहाँ मनइन के बोलाए बोलाए इसे चूतिया बनाए के गुंडई दिखावत है। गुंडई से केहू डरे वाला ना है, तो हम तोहरे धमकी से डराब ना। हमार नाम है बनवारी, एक फोन कर देब ना, मनई आए यहीं, समझा कि नहीं? तू का फोन करबा? हम खुदे 112 का फोन करत ही। हाँ, कह देब कि ये खाए न पिए न तने के और चूतिया बनावत है हमका, पैसा दे नहीं चाहता है। बस देखा। अरे यार, तू बड़ बेशरम आदमी है, लूटता हुआ है, ऊपर से वो पुलिस से बोला था, बुलावा पुलिस। अबे यहीं से पुलिस कल है शाम के गवा खाए पी के। हाँ, हम कहा साहब मजा आए, कहना हाँ बिल्कुल मजा आए है। हाँ। अरे यार, इतना तो पैसा नहीं बा। हाँ, अरे बाद में आओ तो ले ली है। जे गवा उ लौट के आए नाहीं, समझा कि नाहीं? ये पुरानी रीत है। अब पैसा दे के जा, समझा कि नाहीं? नहीं, झोला में का हुआ देखावा, देखिए उतने दाम के है कि नहीं, 1900 रुपया के। अरे यार, तू एकदम नंगाई पे उतरि आया, एकदम लुच्चाई पे। पहले का करत रहा? 2017 के पहले हम गुंडा रहे, समझा कि नाहीं? अच्छा, तो मतलब तोहार खाली तरीका बदला बा, गुंडई नहीं? हाँ, तरीका बदला बा, गुंडई नहीं, समझा कि नाहीं? अच्छा, अब हमरे गाँव में ना भेटाई जाए, ना भेटाई जाए ना, तो इतनी मार मारब, कुछ पूछा ना। हमहू अपने गाँव के गुंडा है, समझा कि नाहीं? हमहू अपन तरीका बदल देहे है। तरीका चाहे बदला चाहे ना बदला, लेकिन हमार पैसा दे ना भाई, हम तोहका बदल देबै। अरे भाई साहब। अरे भाई साहब, चरौरी बिनती ना कर, पैसा दे, पैसा। अरे भाई साहब, खाली हम 100 रुपया लेके चला रहे बस। हाँ, वो खर्चा होइ गया बाटे, 50 रुपया बाटे, सढ़ुआने जात है, वो लड़कन के कुछ लेके जाबे। हाँ, बिस्कुट उस्कुट, पैसा बा नाहीं भाई साहब, ले लिहा बाद में। तो हम कुछ ना जाने, चापे है, चाप के खाया है, तब नहीं सूझा, हाँ? बोर्ड पूरा पढ़बे नहीं भरा, लालच के मारा, हाँ? पेल के खाए लागे है, बतावा, पैसा दे के जाए के पड़े, नहीं ठीक ना होई, समझा कि नहीं? अच्छा है भैया, ले आवा, कहाँ बा बर्तन, बर्तन हम धोई देई, हाँ? हमका दिन डूबे से पहले जाए के बा। कहाँ दिन डूबे से पहले जाए के बा? एक महीना बर्तन माजे के पड़ी, तब हमार पैसा वसूल होई, तब जाए देब। अरे भैया, ऐसा जिन करा यार, एमे थोड़ी लिखा बा कि महीना। ये दे, इतना पेल के खाया है, चाप के खाया है, जैसे बरधा खाए। और कबहूँ समोसा, जलेबी, पकौड़ी देखे नहीं रहा का आँखी? हाँ, बतावा। अच्छा ठीक बा भैया, कहाँ बा बर्तनवा? ले आवा, मांज देई। कुर्सी के पीछे रखा बा, जा माजा। फंस गया ना हमरे में। हाँ, ऐसे ऐसे फंसावत रहा तो काम होत रहे। हाँ, हमरे होटल बंद करे के टाइम I गई बा। हाँ, अब हमहू चलते बंद करे, बर्तन वर्तन धोई दे, बस काम होइ गया। चली हमहू। ए, आए ना, चाप के खाए ना ऊपर से।